भैया हमरी सासू, केहू ना कब्बो कादर है हमरी सासू। अरे बहू को तूने बहू न समझा, केहू खूब गादर की है हमरी सासू, केहू ना कब्बो कादर है हमरी सासू। अच्छा, ई बताओ, ई के दतुइन लावा है जौन हमें पकड़ावा है? एक तो अंट संट गधा डंट के पेड़े का दतुइन लाया हो सब जनी, और ऊपर से गाना बजाना आवत हो। मम्मी जी, मैं दातुन नहीं तोड़ी हूँ, मैं तो सिर्फ आपके लिए पानी लेकर आई हूँ। अरे, तू तो अंग्रेजी झाड़ दियो। का रे कोइली पतोहिया, तै लाए है? हम ही लाए हैं। जब तुहैं बुरुस मंजन करही क ना है, दतुइन करे क है। लियो, एक काम तोहरे लोग से शुद्ध नाहीं होत कि एक कमवा शुद्ध होई जाए। दादा, हम का करी, हमार तो पितकोपवा इतना बाढ़त है, इतना बाढ़त है कि जियरा जरी जात है तोहरे लोग से सही मा। अब तहार पितकोपवा बाढ़त है, जुड़वा झरत है। झड़ के छोटा हो जाए अच्छा है। वही जुड़वा के नाते मशहूर है, या तोहरे लोग बैठ के सरापत हो कि जुड़वा झरी जाए। अच्छा, हम कुल बात छोड़ो, सही सही बताओ, ई कवन हमसे दुश्मनी है रे कोइली? कवन दुश्मनी है जौन दतुइनिया हमें लागत पकड़ा है? मने यो रहा है रे, ई मुँह हम कूचब तो थूको नाहीं बनी ना गली, और जब भैया का हम करे लागत तो हमार दतवा को बची। अरे बड़की माई का बौरान है, वका ऐसे सिलिए कूच ले पानी डाल डाल, ओकर कुचवा एकदम फूल के भीज जाई, वही से कराओ। कौनो वलंग से ही नीबिक दतुइन नाहीं देखात है, कतको दतुइन लाए पहले ही बता। नीबिक दतुइन तो नाहीं हुआ। हाँ, भटकैया हुआ। भटकैया दूसर हुआ था कि भटवासी को रे? हमें लागत है भटवासिए हुआ। आग लगे जरी, जब हमरे गाँव भटवास कहाँ रही है? पहले जंगल एक जंगल भटवास रहे, वहीं बहन बिटिया जाए बहरा बैठा। अब कहाँ भटवास रही जौन तू भटवासी के लाई? आखिर कतको उठा ला है? अरे मम्मी जी, इतना परपंच करने से अच्छा है कि चुपचाप कर लो, हम लोगों को भी यहीं बिठाई हो। अभी खाना पानी का इंतजाम हम सबको करना है। 10 घड़ी भर खाना बनी। अरे मेरा कहने का मतलब अभी सबके लिए निकालना पड़ेगा, आप दातुन कर लो जल्दी से। हाँ, तार चाहिए वैसे तो अब ताप का धरा है घर भर पीब। हाँ, अभी दतुइनिए नाहीं की। वही तो मैं भी कह रही हूँ, अब पहले ये कर लेंगी तब तो हम लोगों को भी खाना पानी मिलेगा। अरे पहले कर लेंगी तो खाना पानी मिलेगा। बड़ी आई हो तू, तहार तो इंग्लिश सुन के अंग्रेजी जौन फूके लियो ना और हमार खोपड़ी टनक जात है। तू तो और दयुकरा चले हो। होशियारे होती हूँ तो ई प्लास्टिक के जग मा पानी ना लाके हमें तू दे देती हूँ। मने बताओ, हमरे लोग का तो जमाना रहा, घंटा घंटा भर ऐसे पितरी के लोटा राखी ले ले, दही ले ले, माजी माजी चमकावा जात रहा हो, तब सास वास के आगे उ लोटा पहुँचे। और तोहरे लोग का करती हो, तनी बन्नी में डारी, दुई दाई हिलाई, लाके प्लास्टिक मा पानी दे देबू, बीमारी घर। स्टीली स्टीली लोटा दे दिए होती हूँ। अरे मम्मी, पीतल के लोटे स्टील के लोटे से आसान है, ऐसे पकड़ो लोगी और थोड़ा थोड़ा पानी जितनी जरूरत पड़ेगी आपको उतना निकलता रहेगा। तनी तू अपन शहर का भाषा बूक का हमें कानून ना सिखावा, का बता दिया था। का तू पढ़े लिखे हो? इहे तोहार माय दादा तुका पढ़वाए रहे, इहे मास्टर वे कुल तुहे रटाए रहे कि जाए सास का प्लास्टिक के, का बोला, जग मा पानी दे दियो तो तुम कुल्ला करे। हमें तो लागत है कि हमरे खानदाने मा ई पीढ़ी दर पीढ़ी जाई भक्तिया। का हो? का पीढ़ी दर पीढ़ी जाई? अरे इहे पीढ़ी दर पीढ़ी जाई कि तोहरे लोग का सास तोहरे लोग का सता रही है, तू हमरे लोग का सताओ। नौका पीढ़िया चलत है ना। मुझे तो हरगिज नहीं पसंद है कि घंटा घंटा भर सास को पानी लेकर, दातुन लेकर बैठी रहो, मनाओ। अरे तो जाओ तू परोस के खाई लिया। के तुहे कहा था कि तू हमें मनाओ दनाओ अंग्रेजिनिया? तू तो सहियरे में रह रहे और रची उठी। सासू अभी चाह तक के कुल्ला नाई पिए ही और इन्हें खाना सूझा है। तो ससुइयो का चाही कि अपन काम जल्दी जल्दी करिए कि जने पतोहिए बेचारी नमक खवा दे कर खाए, तो वो नाई सोचत हो। हे पोई पोई आटा कलुआई कुआं कइले बा। खोदी खोदी ढोड़ी के मुअना। देखो, देखो कैसे हम गाना गा गा चमकावती हैं। अरे यह चमकाई, यह चमकाई तोहरे लोग के आगे उतरी, घबराओ ना। अरे बड़की माई, अब ये बुरुसो ना तू करे ही, टुटही मुँहे सरापत ही। टुटही मुँहे कि बांसी मुँहे? देखो, देख लियो, देखो, अखिया से कूची था दतुइनिया। अरे, ई धुराने डारी खोरिया। अरे, करे कोइली, तई दतुइनिया तूरत का, तनी को हनाई हम हसाने, हाँ? झूर दतुइन त तूरी ला, अरे, मने हम का चाहते कि हमार दतौ टूटी जाए? ध्यान से अपना तूर्यो, मने हम झूर दतुइन ला तुहे दिए है। अरे मने हम जिंदगी भर दतुइन करत चली आयन, दतुइन के सिवाय हम बुरुस अउ का बोला प्लास्टिक का तांतिया सराथो का मुँह मा नाई डारन। अउ तू चली हम दतुइन पाठ पढ़ावे। तब जाओ देख लियो, निबियक पेड़वा पूरा तू दतुइन कई कई खैकार कई डारे हो। अउ बबूलक पेड़ रहा, ना वो हमा एको दतुइन बचा। कुल हो ऊपर सलगवा पर बचा बा, तो हुआ चढ़ी के मारब। मने अब यह रही गया, ससुरे में जाई पेड़ चढ़ी, का सब कही है। काहे जब बेकार हो तो पेड़वे चढ़ती रहो, आपन दिना कैसे भुलाई गयो? जब बेकार हन पेड़ चढ़ी जात रहन तो हमरे नैहरे का आदत परा रहा। ताजे ताजा आए रहन हुआं से, तो वह दतिया परा रहा, तब पेड़वन पर चढ़ी जाल करत रहन, अब आदत छूट गई। मने पेड़वा तो अबहियो हम चढ़ी जाई। एक एक पतवा, एक एक सलगवा चढ़ी के आम तूर लावत रहे, अमरूद तूर लावत रहे, फरियन तूर लावत रहे, अपने यहाँ अमहरिया, अमहरिया कुल तूरी लाई। लेकिन ये आदतिया छूट गई कि चढ़ी पेड़वा हम। खाली चढ़े वाला आदतिया, जानियो कि जौन लब से चढ़ी जाल करत रहन। और आई तो अब्बे तनिक भर जो तो हिंट दियो ना तो अब्बे चढ़ी जाई। हम तो चाहित है कि पेड़वा चढ़ जाई, गाँव भरे के पतोहन का देख लेई चढ़ के। मैं तो नहीं चढ़ पाऊंगी। हाँ, तू डेराई जाओ, तू बहुत होशियार हो चुप्पी नहीं हो, तू सोचती हो कि कहियो चढ़ाए ना दिया। मैं तो नहीं चढ़ पाऊंगा। चढ़ पाऊंगा नहीं बोले हैं, चढ़ पाऊंगी। वह मने, अब का हम तोहार भसवा सीखा चाहित है का? तुहा का लागत है? हम नाई तोहार सीखे का। अब आज के तारीख से दीवनो कान खोल के सुन लो दोनों जनी, तू तो प्लास्टिक के जग मा हमें लाग पानी ना दियो, और तू हो लायो तो बबूले के दतुइन और नीबी के दतुइन लइके आवा करो, वसे दांत मजबूत होत है, दांते मा कीड़ा नाई लागत है। तब जाओ एक ठू 20 हाथ का लग्गी कटाए लाओ, वही लग्गी से हींच के तूर दिया करो। नीचे का खाए भइउ तू डार पाता, हमें लागत है वजन में हाथी रही। मने तो का करी, निबिया पतवा खाई की बीमारी ना हुए, और तू हमें हाथी बनाई देती को। वही जनमो का असर है, आधा देहिया मने एक रुपया में दे दी ना। हाँ, कर्म अच्छे रहे होंगे इसलिए इंसान बन गई, नहीं दोबारा फिर अबकी तो कुछ और ही बन जाती। तुहे नहीं दे खरगोश बनावत रहे, बनावत रहा यहाँ खरगोश बनाए दिन मनई, यही मारा मनई जनमो अखिया लेके आई। और उन्हें कोयला जाए का करी की सुअरिया बनाए रहे हुई है, यही से असरवा हो जनमो में। अरे जिज्जी, अबहीं तू दतुइनिया नाई करियो? अरे भली भइल हम का दतुइनिया करी? कान के दतुइन तूर के लेके चली आवा कोई। एकदम से झुरान है वो, आधा झुरान है। रची है। का जानी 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 दुश्मनी निकालत है दतुइनी बहाना की वैसा। और जौन एक जनी हमरे सगल का पतुआ है, ये जग मा पानी प्लास्टिक के लेके चली आई, देखती हो, ऐसन का अकिल बुद्धि जरी के बीमारी घर भई प्लास्टिक, प्लास्टिक। न हम स्टील के लोटा में नाई दिया करा, हाँ? जानती है कि हम प्लास्टिक, प्लास्टिक नाई यूज करी था। अरे जीजी, अब कुल बर्तन में जब प्लास्टिक का चल गया तो का करे वंधन? अरे पछुआ, हाँ, आधा तो तोहरे ही लोग घर ही मनई खराब करे हवन धन का। ये दोहरवा दौड़ती हो। हे बड़की माई, अब तू हमरे हो सासू का बिगाड़ो। देखो, देखा थी कस हमरे ऊपर इल्जाम लगावती बा। कहा दी बा, हे बड़की माई, अब तू हमरे हो सासू का बिगाड़ो, मने हम तुम्हें बिगाड़ी थो हो। इनका वरहन दी थो तो हम तुम्हें बिगाड़ी थे। अरे जीजी, घर भर चाह पानी पी भए, हर खाना निकाले के तैयारी होत है, दोनों यहाँ फंसी ही। एक तो घर भर चाह पी के बैठ गयो, गलती तो घर मनइयन का है, मने तहार हम जेठानी होई, सबसे बड़ी बड़कवल पतुआ हम घर मा होई, और तोहरे लोग ठहरी देवरानी। अब बताओ, तोहरे लोग चाह पी के बैठ जाओ और जेठानी ना पूछो। तब जब तुहे दतुइनी एक वैरायटी नाई मिलत पाए, तब क्या है वो रहतने घरी भर सबका यार वहाँ कामे में दौड़े के रहत है, तो अपन सब एक खोंच पसर ज्यादा पी लेती हैं, करे लागती हैं काम में, बाझी जाती। ए, करे, तोहरो दोनों पी भई चाहिए। हाँ, जब छाना जा रहा था तो हम लोगों के भी गिलास में दे दिया गया कि लो, पी लो। और आपको सब लोग कहे कि अभी वो दातून मंजन सब देर में करेंगी, तब तक सब लोग पिए रहो, उनकी मर्जी, जब वो चाहें तब वो कर सकती हैं, वो बड़ी हैं, उनसे जाकर कोई ये नहीं कह सकता है कि जल्दी से दातून कर लो, चाय तैयार है। आपको ऐसे सब कहे थे वहाँ, और हमको भी दे दिए तो हम पी लिए, क्योंकि हमको आगे भी काम देखना था। आगे भी काम देखना था। माई नहीं के तू हमार सगे पतुआ रही हो, तू तो रुकी गए होती हो कि अभी हमार ससुइया खोंचा नाई पिए बा, चाहिए हम कैसे पी ली। और करे कोयली, तै तो हम सोच लिए होते, तहूँ नाई सोचे, तोका तो और बचावे के रहा कि दादा हमार सगे सासु नाई हुआ, अब वह कहे खोई जाई, लाओ पहले वन्ना पिवाई दी। अरे 40-50 परिवार का अपन परिवार ही है इतना बड़ा, तो हमा बचावे के चाही। तुहे तो और डराए के रहा कि सगे सास का भले ना पूछे, पित्ती सास का पहले पूछे पड़त है। वैसे नाई आज तक हमरे घर में निभात चला आवे, बांट नाई खाए, निभाए के पड़त है। देखत हो भैया लोग, बहिनी लोग, जैसे से बुढ़ात ही, वैसे गोड़ काढ़त ही। अब इनके पीछे सब है मरे। हमरे लोग पुरान मनई होई, बुरुस चला है तो बुरुस कह के बैठ गए, तुहूँ बुरुस कह के बैठ जाओ, तो यन्ने वह तो तू ही नहीं है चाहे। हाँ, अब इनके नाते सब है गोरे, इन्हें खाए बिना मरे। हे बड़की माई, तुहा उठ के दतुइन करे को तो कह लियो, और घंटा भर हियाँ बैठा बयम्मर ना जोतो। हमरे मारे भूख के मने आँखी कलकलात है, हमार लड़का दूध पियत है, हम कोयली भर तोहरे लोग का गोरब। तू बड़ी बड़कवा सासु हो घर मा, तुहे अकिल बुद्धि होए के चाही कि कोयली पतोहिया लड़का पियावत ही, एक खोंच खावे, तब जाके हमरे दूध निकली। अब का रह गया, छान छान चाह सबे पी लिहू, और जौन हमार चाह बचाई हू, ओका हम पीबो ना करब, का जान लिहो, ओका तोहरे लोग जाओ, फिर से ताजा ताजा चाय धरो, हम जाइत है आज कौनो विधे अपने हाथे दतुइन तूरी के और इटीली के लोटा मा पानी भरी के कई के आवत है, और ताजा ताजा चाय छान के दिहो, वो छुई छिरी उठा है। चलो, कम से कम आप दातुन करने के लिए तैयार तो हुई, तब अभी हमरे हाथ गोड़ है। तो वैसे रोजे हेर लिया करो, का हमारे दतुइनी के ऑर्डर दे लू, दतुइन तूरे हो, हेरे हो, काटे छाटे, हमार नंबर लगाई। आज तक कुल जिंदगिया भर अपना निक निक दतुइन दियत चली आन, एक रोज तनी झूर पाए गई तो मारे गुहार लगाई दी। तब का एकर विदेशी निया का लगवा दी, अंग्रेजी निया का, जौन अंग्रेजिया पढ़ के आई शहरवा से, ई लाए पाई दतुइन। जौने लायक जे है, तौने लायक तेका काम दिए है। ये देख लो इनका अकिल बुद्ध, प्लास्टिक मा पानी लेके चली आई, सहियर मारे का बर्बाद भई। या माई नहीं का इतना दिन से बेहत होए काहे गाँव मा रह के इहो नहीं सीख पावत ही। इनसे तो हम वैसे कचानी आई, तो तू गाँव गढ़ी पली बड़ी रही, तो हम तुहे ये मारा कह दिया कि जाओ, दतुइन के ड्यूटी तोहरा है। अच्छा, तब अब उठ परो जीजी, अब उन्हन जानी गई आज के तारीख से, ए बड़कुआ बहू, का की है, स्टीली के लोटा मा खूब नीक के माज के चमकाए के पानी दिया करे। हाँ, और पीतर के लोटा, तांबे के लोटा, कांसा भी कुल जात के जरिया मा आँखी देखे के नाई मिलत है, घर मा के यूज नहीं करत है। उ कुल होत तो कैसे मजती चमकौती। स्टीलवा मा तो तनिको भर साबुन निरमा लगा देबू, चिक्कन। देखो भाई, हमरे लोग का जब जमाना रहा, हमरे लोग का सासू हमरे लोग का सिखाए सिखाए, पढ़ाए पढ़ाए, सताए सताए, डरवाए डरवाए, और रोज लड़ाई झगड़ा कई कई सिखावत रही एक ना एक गुण। हाँ, तो उहे तू सीखे ही। हाँ, वही कुल का असरवा तोहरे ऊपर है। अरे मम्मी, आपकी सासू माँ जिस तरीके से आपको रखती थी, उसी तरीके से आप हम लोगों को भी रखोगी? अरे, उनसे तो कुछ थोड़ा अलग करो। ए अंग्रेजियो, हम इंग्लिशिया जौन बूकत हो ना, हमार खपड़ैया टनकत बा, हम कुछ नहीं अलग करब। सास हमार हमें जैसे सताए रही, तैसे हम तोहर लोग का सताइबे। काहे वो हमें सताई? तहार सास जैसे तुम्हें सताए रही ना बड़की माई, वैसे तू अगर पतोहियन का सताइबू ना, तो अब जमाना उल्टा है। वतना सताए जाबू जतना पतोहियन का सताइबू। देखत ही, देखत ही, पछुआहा कस तहार पतोह, मने एकर एतना गाला बढ़ा है, तू तनिको सुधारी नाहीं पावती हो एका। हे जिज्जी, देखो, पतोहन तोहन का ढेर सुधारो ना, तो उल्टा हो जात है। जैसे हैं तैसे उन्हू के जिए का अधिकार है, उन्हू का अपन बुल बुद्धि प्रयोग करे दो घरम। जब उनके दिमगवा ठौरी के राखब तब तो नीक कमावा करिहैं, जब उन्हें हरदम हुरपेटे रहब तो का नीक कर पइहैं, वही डिस्टर्ब रहिहैं। अरे तू कम ना हो, वही जौन एक जनी अंग्रेजी हमरे पतोहा चली आई, इंग्लिशिया बूकई, हरदम अंग्रेजिया छाटई, उन्हीं से एक चीज तू दिना भर सिखाओ, डिस्टर्ब डिस्टर्ब करे ही। ना धीरे धीरे पाठ पढ़ाई देस अंग्रेजी वाला तो कहो डिस्टर्ब चली ही कहा। अरे जीजी, तू दियो इजाजतवा, उन्हन घुसकाए वहाँ से, जौली काबू नहीं उन्हन घुसकिहैं नहीं। हाँ तो हम वही चाहित है, वैसे करे उनके लोग। हमरे लोग का सास जब तक कहे नहीं देत रही, दरी नाई छोड़त रहन, वहाँ से घुसकत रहन। वो दिना तू भुलाए गए, जौन बूढ़ा तब तब चलावत रही हमरे लोग के ऊपर। तू आखिर तोहरे ऊपर भीजा है, तू जानती हो कुल झूठ बोलित है। नहीं, झूठ तो नाहीं बोलत हूँ, बोलत तो कुल सही बोलत हूँ, लेकिन तुझसे कितना कही, अब वो जमाना नाहीं है, अब उन्हनों का अपन दिमाग लगा करे दो जैसे करत ही। हम भाई वैसे नाहीं अपने जीता करे दे, बाद में चाहे जस करा। ए, जाओ, जाओ दोनों जनी चलो। और हे कोयला दाई, तू जौन कहती हो कि हमरे भूख लागे लड़का पिया रखा, अब हम जात है तो तू इनका कह आई था, चाह बनाए के ताजा ताजा हमें दियो पी, तब वहर अपन फिर इंतजाम करो। ठीक है बड़की माई, कम से कम उठो तो तू। हाँ, धरती पकड़ हो गई है, घुसकी नहीं वहाँ से। और तू हो, हमरे सगल को बड़कू बहू, अकिल ठिकाने आए थार कि नहीं? स्टील लोटा में लाए बिहान से पानी। अरे मम्मी जी, अब जीवन में नहीं भूलेगा, स्टील में ही पाओगी, ना पाना तब कहना। चलो देखो कुल कहि दिही, अब उठो। या, पछुआ और ललकी देख नहीं कुल कहाँ ही हो, ना तो देखाई नहीं पड़ी। अरे सब यहाँ बाहर कामे बाजी ही, के दतुइन लिहे बैठी ही। अब उठ परो जीजी, आओ हाली। या, एनहु सुनाई चली गई, ये सब अपने अपने काम में बाजी ही, कहूँ दतुइन लिहे बैठी ही। अरे कम नहीं। अरे वाह रे बड़की भौजी, ठेला पे बैठ गई हो। पतोह वाली हम होई गए, नाती पोता हमरे होई गए, तो अब ठेला पे बैठ गए तो कौन बुराई होई गए? जब बियाह होई के नई नवेली आए रहन तो पीढ़ा दे के भुईं बैठत रहन। नंदिन का यह आदत हुआ था, टोकिहैं जरूर भौजाइन का, आजादी से कहूँ बैठ नाहीं सकत ही। अरे हमार भौजी मजाको न करे तुमसे, भले ठाढ़ी होई गई, यही इतने दूरी में गोड़ घुस डारी। अरे भौजी, तू तो मने अब का बताई, तू चाहे जौन मजाक कर डारो, हमरे लोग करे लागी तो देखो। अरे वाह, आज तो जुगुर छल्लव दीदी देखाई पड़ गई। अरे गुलरी फूल होई गई हो, ईद का चांद होई गई हो, आज हरिया कैसे देखाई पड़ी हमरे घर की ओर? अरे दादा, ई तो चैनलवा हमार बा, तो हम कबो कबो आई बनाई। हम्मे तो जिंदगी भर वही ख बीचे बीचे हम। अरे हमार कहे के मतलब ऐसे चली आवा करो, तनिक मन मनसाइन होई जाल करा और का। हाँ तो है। ए, अरे ललकी देख नहीं तो बोलिए ना, सुनात है। हाँ जीजी, यह हम और ललका जीजी बैठ के खाना खाए जात रहन। खाए ली जीजी तब आई था, एकदम लगाए। अहि रे मोरी मैया, देखियो बहिनी जुगुर छल्ला हमरे घर का हाल हो। मने हम जेठानी होई, अभी हम बैठी हई और देवरान होई के दोनों खात ही, हमें पूछबो नहीं की हो। देखियो ललका जीजी, देखियो, अपना अभी तक नहाए नाई, यहर वहर, यहर वहर ठुमरा लगाई। अब इन्हें कहली फरक हो रहा, जा हमरे लोग का चल के प्याज भौरे का खेतम। हाँ, हाँ, जुगुर छल्ला बहिनी भरिया मुड़वा करी, अब ये देखानी दोनों जनी। ए मोरी मैया, रोटी, हो देखा, राजमा के तरकारी, खीरक सलाद, अचार। अरे तो का बड़की जीजी भात खाए के जाब खेतवा में हुआ? नहारी के दू दू रोटी जावा जात है, आवा जाई दोपहर के तो भात खावा जाई। अच्छा हे ललका भौजी, दखिनहा भौजी, कुछो हुआ, लेकिन पूछ लिहे होती, झूठो पूछ लिहे होती कि बड़की जीजी चलो खाओ, भौजी कहबो कोनो गलत नाई है। यह देखो, देखो ललका जीजी, इनको चली आही ज्ञान बाटे, इनका तो यही कति जन्म भय रहा। हाँ, बौरही हो। हाँ, बौरही सकल सूरत से बनिया अपने खुशियार। आ तुसे ललका जीजी कहे रहन, "चलो कोठवा परे वहीं कोठवा चढ़ के खा लिया जात," तो तू कहू, "नाहीं, चलो जहाँ सब है वहीं।" तू तो तोहरे जहाँ सब रहत वहीं तोहरे सरकत खाना पानी। नाहीं जाने रहन, नाहीं कोठवा परे चल के खा लिया जात। गलती तो होई ना। अरे, ई कोइलू मुइलू, जितना बड़ा मुहाना है, उतना बड़ा झाला में पहिने ही हो। इनके लोग कहूँ जात ही का? कहूँ नाहीं जाइत है जुगुर छल्ला बुआ, हाँ, कहूँ नाहीं जाइत है। अरे, हम पहिने रहन, अब हमार हिचका दाजी रही के, एनहू निकाल के पहिन। ये हले जुगुर छल्ला बुआ, मने हिचका दाजी रही के हम पहिने ना, एनहू नैहरे पाए रही, हमहू नैहरे पाए रहन। अब धरे कवन फायदा, आखिर एक दिन मरी जाए के तो कुछ दिन पहिने रहा है। जब देखने पहिने ही तो हमहू निकाल लिहन, कहन लाओ अच्छा, हमहू पहिन डारी एक आध महीना। अच्छा ठीक है, पहिने रहो, नीक लागत है। ई बताओ, तोहरे लोग के लड़िकवे चले बोले लागे? अरे जुगुर छल्ला बुआ, हमार वाला ना जान परत है जैसे कुपोषण का शिकार हुआ चला जात है। ओ हड्डी हड्डी चाहे हड्डिया है, जो छल्ला हुआ कुल गनि डरबो। आहि रे ददई, कवन वाला, पहिलका कि दूसरका? अरे जोगुर छल्ला बुआ, उहे दूसरका, पहिलका कवन, पहिलका तो दाल भात तरकारी दिना भर कटोरा लिया 10 दाई खात है। दूसरे नंबरवा वाले कहित है। अब जब हमरो एक कौर खाए बदा हुए, तो एक खोंच दूध हमरे बनाए। अब जब हम हुआँ 1-1 बजे भर खानवे नाई खात, तो हमरे पसर एक खोंच दूध हवो नाई बनत। अब उ पइबे नाई करत पेट भर, ओकर हड्डी हड्डी गनि लियो। हे जोगुर छल्ला बुआ, इनके लड़िकवा कुछ बताए दो बाऊ ना, इनके लड़िकवा कोनो टानिस वानिस बढ़िया बताए दो, पियावा करें। अरे जोगुर छल्ला बहिनी, हमही सुनावत ही, जानियो, अबही कल्हिया कोयली हमसे कर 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 घंटा भर लड़िस है। कहत ही, "तू टाइम से खाना पानी नहीं खाती हो और तुम्हें खवाई के हम खाइत है, तो हमरे एक खोंच दूध बनत है, तू खाई लिया करो, तो हमहू टाइम से खाना पाई जाल करी, तो हमरे एक पसर एक खोंच दूध बने, हमार लड़िका पियत है।" अब बताओ, इनके कहे पर हम चली नहाई लिया करी हालिस, ई हम सर्दियाई जोखमाई। अरे हम अपने टाइम पर नहाब। या ललका जीजी है, आओ चली पीछे बस्तरिया वाले का हालिस भाग जावा जाए। वहाँ हमहू जात रहन कहे, अब इतना जनी ही अपना बोले बतुआए, हमरे लोग चलो कोठा पर बैठ के खाई लियो और खा के निकल दो बहिनी खेते, नहीं बूढ़ा दादा बोलिहैं, कहिहैं तोहरे लोग अभी कलिए से एक कोहा निरायु। बताओ, चलो भाग चलो, गिलास पनिया तो ले लो थरिया, हम चलो ई पकवा पर खाई लिया जाए चुप्पे से। अरे, ई का हो? ई ललका भौजी दखिनहा भौजी कहाँ भाग गई थरिया वाली हैं? हाँ, भाग गई तो खड़ी हुए का दाव मिल गए। अरे जुगुर छल्ला बुआ, भाग ना जा थरिया लेके तब का खाए बिना मरे? उनके लोग का जाए का प्याज भौरे। हाँ, सोचे होइहैं कि इतना मनई यहाँ है, चलो थरिया लेके डोली जाई कि जने खा खेते टाइम से पहुँच जाई। यह खाई कत्ती हमरे लोग ठाड़ है। अरे तो खाए कत्ती ठाड़ी हो तो जाओ परोस के खाओ कि यहीं मिल जाई। अरे कैसे खाए लिया जा जुगुर छल्ला बुआ, अभी बड़की माई खवा के तब खाए के परी। यही नाते कही थे जुगुर छल्ला बुआ कि जब एक कौरवा खाए रहा तो एक खोंच हमरे दूध बनी, तब तो हमार लड़कवा पी। हे बड़की भौजी, अब जाओ नहा वहा लो, हम तो बहु खायन, नहा लो कि जने अनहरो तुहा खवा खाए। का हो बड़की भौजी, मने नहाबू तब खाबू? दुई रोटी नाश्ता कर लिया करो, बाद में नहाओ तब दाल चावल रोटी तरकारी चारों चीज खाओ। पहले इन्हन के नाते दुई रोटी खाई लिया करो। बोल, तार पतोहिया भुखाने रह जाती। देखो, कहती एक पसर दूध नाई बनत है, जब खाई तब तो बनी। हाय रे बहिनी, सभई अपने मने तो करा चाहत ही, हैं? तू का जानो हमरे दिल का गुजरत है? अरे, देखो, ललका दखिनहा गई गोइहा खाई, अब वो छुई छिरी उठा है, हैं? अब ओका भला हम खा? अब ही जल्दी हमरा तारक वाला मंतरवा लिहन। आही, अरे, ये अंतर मंतर लिहे रहे तो दूसरे के मार डारे। तू अपन भक्ति अपन एक किनारे करो और सबका खाए पिए दियो और तुहें अपन सफाई से बाद में ते परोस दे खाई लियो। अरे बहिनी, तू ऐसे अपने बूढ़ा के साथ करत रहू का कि तू खा के बैठ जात रहू, बाद में उनका सफाई से परोस देत रहू? ये भाई बड़की भौजी, हम उल्टा सीधा कहो ना, हम इतने दिन बाद आ है, तहार टिभोली सुने कत्ती नाई, रिसिया तोहरे है तो रिसिया हमरे है। या मोरी मैया, या तना बहन दादा जवानी टुनुक गई, ये तो एको परसेंट नहीं सुधरी अभी, वैसे है जौन पहले रही। हे भौजी, देखियो, जुगुर छल्ला दीदी चाहे जौन कह दियो दादा, हम ना कुछ कहो, हमार नैहर हुआ, हम चाहे जाए परोस परोस खा सकी था। आ दादा, जाओ परोस के खाओ, चाहे वहीं भीतर ही बैठी रहो, उठबे ना करो, वहीं खाते रह जाओ 24 घंटा। हम तुम्हें का कही था, हमहू जानी था, कन्या कुंवारी बिटियन सिटियन का माफ रहा था। हाँ, अब अगर जो पतोहियन के छोट छोट लड़की हमन खाए ले तो बड़ा बेजान होइगे नहीं? तो बहिनी हो, हम ओका खा बनाई। फरचे, फरचई अपन लीप दिए, जहाँ हम खाए के रहे, वहीं हम लीपे पोते रहे, और सफाई से घर भरे से पहले हमार निकाल दिए, हम खाई गई, उठ के भीतर से चली आई के, तो अपन सब खाए पिए, भुइयां में छूमे छिड़का, हमार नाई वसे मतलब है। अरे जुगुर छल्ला बोया मंतर काव नहीं, हमारे लोग का नरक कहीं नहीं। सही बात है। न जानी कहाँ से पाट परी ही, चली आई ना अच्छा रहे आज। उन्हीं लोग वाली करत ही, हम तो सोचे रहन हमरे वसे रही। कहो जुगुर छल्ला बहिनी, उन्हीं लोग वाली करती हो, इनाय सोचती हो कि हमरे गाँव बड़ी बड़ी भौजाई हुए। अब मने बताओ, हेत्ती बड़ी रहू, हमरे आगे हम टोला पर से उतरी रहन, जीन के रहू, खेलती रहू। और तब से लइका अभी तकुल, चाहे जस टेढ़ टपाक बोली बहिनी, बात का तोहराए के तोहरे जवाब नाई दिहन नंदी जानी के। और तू उन्हीं लोग का सुनती हो, उनके लोग का समझावे चाहे, आके नीक है बजाए तो कही था। अरे तो तू कहत हो पानी लेके लीप दियो, सैंत दियो, तब वही फरचईस परसो, हम फरचईस खाब। तो अब ई कुल गए जमाना, ऐसा लोटा लेके पानी छिड़क दे जा, खाए लिया करो, और नहीं अपने छिड़क लिया करो हथवा से। यहाँ सब तख्ता कुर्सी में जब बैठ के खात हैं। अरे जा उठ परो भौजी, उन्होंने बेचारिन खाए, जानी, उन्हें जतना इज्जतिया तहार करत ही ना, उतने जब उन्हन के रिसिया लागी, परोस के खा के अपनो बैठ जाइए, कुल मिली हुआ चाहत हो तू। मने ये अपने से अपन इज्जत कम करत है, अभी गनीमत है, उठ परो। जाई था दादा, उठी था। वह तो हम हो कही थे जुगुर छल्ला दीदी कि वतने करें जतना चले, अपन एनहू उठ के अपन टाइम से नहा वहा लिया करें, खाए लिया करें, एन्हे और का करे खाए। उन्हन अगर टाइम से ना कुछ दिए हुए तो उन्हन का गलती है। अरे दादा जात है। हाँ तो है। अब हम चाह से कहे खसारे चाह से, हे चल ताड़ू कार में सूट सलवार में हो, हे चल ताड़ू कार में सूट सलवार में, ओढ़निया, ए हो, ओढ़निया, हो हो, ओढ़निया, ऐसे गिरइबू तो। त कतले आम होइ जाई कि चक्का जाम होइ जाई। चलो अब ई से, तू कहो ई से। ई से नाई सारे, चा से। अरे सरऊ नहीं का देखो, चला ताड़ू कार में सूट सलवार में, ओढ़नी ऐसे करेबू तो कि चक्का जाम होइ जाई, ई। पदिया में नाई आहे सारे। हम मुनमुन, हम चिन्हत हो कि नाई? ए दोस्तों, अब हम पढ़ाई लिखाई लागन ना है, ना तो वीडियो में ना आइत। लेकिन तो सब जने मोहाइत हो, कमेंटवा पढ़ा करीत है। सारे लड़के के बहुत जल्दी भुलाला, तो नाते भुलाए गए हैं। हाय रे दादा, अरे बपई रे बपई, अभी कल्हिया हम चदरिया धोएन है, और हमरे खटियो के तो का कहे, हाय जूता पहिन पहिन चढ़े का, हाय रे दादा, ये हमरे चदरिया पहिन चढ़ी गए। अरे देखत ही हो चौर मुसुक्कन, देखत रे पतोहिया, अरे अन्हन का देखत है, हम अभी कल्हिया चदरिया धोएन है दादा। अरे तो मम्मी जी क्या हुआ, बच्चे हैं बैठ गए, थोड़ा एंटरटेनमेंट मस्ती करने का उनका उम्र है, किसी का बचपना मत छीनिए, उनको खेलने दीजिए। हाँ माई नहीं के, तू ही सफायो। हे, अरे भाग जा रे तोरे, नहीं मर गई पहले से भवा आग चढ़ाई दिया। अब गुस्सा मारिन डरिया खटिया उल्ट दिया, मरी मरी जाबो दोनों। भाग ऐसे भाग जा। अच्छा हे दखिनही जेठनिया, आजू के तारीख से एन्हर का एक चीज समझाई दियो, हमरे अदरी चदरी खटिया सटिया बैठा ना बताई दिया था। गल्ली गल्ली वो गली काड़ी काड़ी आई है। अरे जीजी, तो कहो हमरे दुइ जनी ना आई बैठन, बैठे ही आ रहन। अच्छा, तो तोहरे दोनों जनी प्लान बनाए रहे नहीं बैठन। अरे जीजी, तहार पतोहिया कहिस कि तनी भर चलो चाची, तहार हाथ गोड़ सुहराई दी, दबाई दी, तो हम कहेन चलो वहीं। तो लइ जा अपने बेड़ा पर सुहरावे तहार हाथ गोड़ कि हियाँ अंगना में सुहराई है, हमरे खटिया चदरिया। चलो पतोहा, हे, चलो तोहरे बेड पे चली चली। हाँ, चलिए, अच्छा हुआ कि पहले बच्चे बैठे थे, हम लोग नहीं बैठे, नहीं बड़ों का झगड़ा तो दिन भर न समाप्त होता, बच्चे तो भाग गए। देखो, उड़ी उड़ी जात है सब जैसे भूत प्रेत सन सन। गई, बढ़िया ही हाथ गोड़ टपटपावे वाली। अब जाई एक बाल्टी पानी लाई, एक फींची छाटी, हमार काम बढ़ी है। हम मंतर काव ले लिहन कि कुल मिला और पाछे पड़ गया घर मनई हमरे। जब से लिहन तब से देखी था। अरे मोरी मैया रे, अरे यहाँ लइका सरक के गिर गए। माई, अरे दई उतार मंतर वाले आई तब तू नाई बचावत हो, गिराए दिया। अरे रे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा। अरे दादा, हमहू देखन दौरियन। जीजी, अरे कैसे गिर गयू? अरे दादा, ये अभी कहा तू देखन तो दौरियन तो नाई देखे रहियो। अरे तो गिरत ओनहू देखी, हमहू देखेन, आपन आपन अलंग छोड़ के भागेन। गिरियो कैसे? अरे दादा, बल्टी एक पनिया कहन भरी लाई जाए, चदरिया धोए दी, वहीं पर कलुआ सतलुआ दोनों बैठ गए। हमार चदरिया का नवाए दे रे, धोवे कत्ती लाई जात रहन, दाऊ बाबा के मंतर ले आई, वनहू ना अम्मा छोड़िन, गिराइन देन। आखिर नीके बजाए तो हम बल्टी में पनिया लेके जात रहन, बड़वा सड़ियम बाजा, गिरी परन गरहू बदन का आई जनते ही तोरे लोगन आई समारी पाई, तो दादा ये लागत है टंगिया टूटी के की करी है की का। हे बहू दखिनहा, कैसो कैसो जिज्जी घिर्रा ले चलो, उठाए तो पावा ना जाई मोठी। हाँ दादा, कैसो घिर्रा उर्रा ले चलो, खटिया पहिया वाला रो, बड़े जने बोलाओ, ले जा कहूँ अगड़ा अगड़ा करे खावे दादा, ये क्यों क्यों करके परी है जिज्जी हमरे। चलो ऐसे जोर लगा घुसकाओ धीरे धीरे, ये ऐसा, और ढकेलो, और ढकेलो कैसो। चलो। अरे दादा, ई जैसे हम गाय भैंस घिर्रावत ही मरल। अरे हमारे जीजी जब मोटी हो तो कौनो विधि तू वहाँ तक ले चली थे, या का काम है? तू आ पौती घुस के जो हमहू दखिनहिया ना देखी। ले चलो दादा, घिर्राऊ ले, ले चलो, ले चलो हाली। हाँ, नीचे दखिनहा, तू दोनों हाथ पकड़ के घिर्राओ ना। अरे दादा, घिर्राई तो है। अबे ना पिरवा मिटा। अरे मोटका मरउ तू, करनी के फल पाए गयू नीक है। जे 100 जू तक पाप करत है, तेका बिच्छी छेदत है, और जे 1000 जू तक पाप करत है, तेका सांप डस लियत है रे मोटकी, डस लियत है सपवा। मोटकी त मंतर काव लइ लिहे जबरदस्ती, हमें लइ जाए का हरिद्वार मा, कि त घर भरे के नरक कर डारे। अबहीं त 50-60 साल का हो जाते तब लिहे होते। अरे दादा, जिनको एक बप्पा का, तू जलम नोन छिड़क आओ। हे ललका जीजी, अरे चदरिया तो तू है ओढ़ाए दी हो, जौन जुतवा पहिन पहिन कलुआ सतलुआ बैठा रहे, अंताक्षरिया खेलत रहे। अरे दादा, यही खखान पर के ना कुछ सूझा हुआ ओढ़ाए दिहन। अच्छा रुक जा, हटा दी था। नहीं, नहीं दादा, ना हटाओ, ना हटाओ, नहीं मरिया, जूड़ी आवेला, ना हटाओ, ओढ़े रह दियो, परी रह दियो, कैसो जन्म से बढ़ के ना कुछ रे दादा। अरे जीजी, फरचे सुधारे साफ ना आया, ओका ना ओढ़ाओ। नहीं दादा, रह दियो, जौन है तौन कुल ठीक है। कैसो जान जी आई ले, वो बहुत है, हमारा आँख खुल गया दादा, हम उतना सफाई बनाए कर पाए, और ना हम मरी पाई भक्ति के पीछे। करो भक्ति मोटको, लेकिन उतने जितना चलाए। तनिक क्यों जनी अन्ना जिनको बप्पा कैसे डोलाई देती, ये और मारी डाला था। कोनो डॉक्टर बुलाए के हड्डी सड्डी ना चक्कर आवत हमारा लड़ा था। अरे मोटको, हड्डी सड्डी तो तोहार करके भाग गया कि तो उतने दूर का मसुइये ना है, वहां से हड्डियां सरक चुका है। अब मोटको वैसे तू सराओ और टाइम से कुल मिली आपन बना बना नहाए धोए खाइए पिए, तो वैसे सरे लायक दे दिए तो पैबू एक और। चलो दादा, वो है बहुत है, कम से कम एक और मिली तो जन्म बचावे, कौनो आवे मिले मिले तो। तू डोल जा जिनको बप्पा से। इसीलिए सासू माँ कहा गया है, जितनी शक्ति उतनी भक्ति, जितना शक्ति रहे उतना भक्ति करो। हाँ, नहीं तो दई वैसे रास्ता साफ करके पतवान का आराम कर दिया था। ओलार दीन तुहा खटिया। हाँ, हाँ, सही कहत हो, तोरे तो ननका कहवा गलत ना है। जतना शक्ति, उतना भक्ति। अरे मोटो, तोरे हाथी के इतना बल है, तोहरे शक्ति नाहीं है। अरे भला भाई, जतना बौसाव हुआ कर, मतलब काहे कि जतना बौसाव हुआ, उतना करो, अत्ती ना करो, हम अत्ती कइ दिए। बड़े जने, चला जाओ, डॉक्टरवा बोला लाओ, और नाहीं तो एक ठो टेम्पुल सैम्पुल करो, चल का जिज्जी देखाए उठाए। जात है, एक एक चीज मोटका बेढ़क बैठ जाई। जिज्जी, पनिया और पी लिया। अरे का पिया, वहीं चिरई हग दिए, किनरवा देखो गिलासवा। पनिया पिए, मुँह सुखात है, पिए पनिया। चिरई हगे बा, तो वका अंगुरिया से टार दियो, वहीं पनिया उल्टा पी। ये सबके साथ ऐसा हुआ था, सुधरी तो इतना सुधरी भैया लोग, बहनी लोग। हमार जितना भैया बहनी दर्शक लोग हो, एक मिनट हमार बात सुन लियो। देखल जाई वीडियो सबसे पहले हमरे चैनल पर गया है, कुछ देर बाद आज और बिहान में सबके चैनल पर टाइटल बदल बदल नाचे लागी। अब देखल जाए जहाँ से सब स्टोरी उठा रहे हैं सारे कार्टून वाले, जेकर पहिले पड़ गए तेकर पहिले पड़ गए, और जे उहे नाई टाइम पावत है, बाद में बनावत है, देर हो जात है, तो कमेंट आवे लागत है, आप भी कॉपी करने लगे। अब आज आप देख लो, हमरे चैनल सबसे पहिले पड़ा है, और घंटा मिनट सेकंड देख लिया जाए टाइम। अब यह बहुत जने के चैनल में पड़ जाए, जेकर मने जे डरबे होई है। स्टोरी जहाँ सब मनइन के ऊपर चलावत है, वहीं से हमरे लोग कार्टूने पर चलाइत है। अब जितना कार्टून वाले हैं, जेकर पहिले पड़ गए, पहिले पड़ गए, जेकर बाद में पड़ गए, तेका सब चोर जानत हो। चलो, कौनो बात ना, आज यही नाते सच्चाई देखो, अपनाते हम पहिले डार दिहन। और जब ना समय मिलत तो वीडियो हमार बाद में पड़त है। आप लोग मनोरंजन लिहा जाए और वीडियो बराबर आवा करी, मनोरंजन से मतलब रखल जाए और अपन आशीर्वाद बनाए रहो। वीडियो पड़ा करे धकाधक, नजर टोना ना लागे पावे, फिर से जुगुर छल्लक नजर आए जाती, जैसे बीचों बीचों में गैप मार देती।